जुटाया। का कहतू सासू अम्मा, बिना नंदोइन के, नंदन के बिना खवाए जौन हम पंचे कैसे खाए लेब? हम पंचे देखित रहन, चिक्क करित रहन आँखिन से कि भला लाली लाली पकौड़ी फुलौरी बनी है कि नहीं बनी है। आ कहूँ कच्ची कुच्ची होई जाए तो बड़की जिज्जी से कहि दे और फ्राई कर लियो, नहीं तो नंदोई जी आए रही हैं, कहिहैं कि देखो कइ बिध का खाना बना है। हाँ, हाँ, बुढ़ंचा वहाँ तो करते ही रहन, दुई जनी प्लेटन में चिक्क करित रहन, चिक्क। हाँ, मैनेजर आई ना चिक्क करे वाली, दुई जनी मैनेजर बैठी है चिक्क करे वाली, जज बनी है, जज। देख लिहा बहिनी, हम कहित रहन पकड़ी जइहैं। तुम पंचे हियाँ कानी गया करतू है, कोर्ट कचहरी में जज बने के चाहत रहा भाई, अब जजगिरी करे चली, चिक्क करे चली, चिक्क। अरे सासू अम्मा, छोड़ा ना कुली बात, उ का है ना, बड़की जिज्जी नीक नीक खाना बनाई नहीं, देखो, जौन है नंदोइन की खातिन बढ़िया है। तुम का बढ़िया बतैया नानी होरी, बड़की पतोहिया का बनावा हम कहियो खाए नहीं ना, तुम दुई जन से सुंदर नीक और टेस्टी खाना वहाँ ही बनावत है, ठीक है, शुरू से। तब का, यही तो बड़की जिज्जी कही हम पंचे जुटाई, हम पंचे जब नीक ही नहीं बनाई तो का करी हम पंचे खाना बनाए के। बड़कवा दमदा आए गवा, लइके आवा जा नाश्ता पानी। ई का बड़की जिज्जी, अबे तो बड़का दमाद आए, छोटका अउबे नहीं भए। अरे तो अलग अलग अइहैं का, हुआँ दुई जने सलाह बनाए के अइहैं। तो का करी बड़की जिज्जी, नाश्ता पानी लई चली फिर? एक जनी जौन मिठकइवा बरिया लिहे जाओ, एक जनी पकौड़ी, आ हम लइके आई थे चाह। ठीक है बड़की जिज्जी।